अरे, अरे यार, भैया लागे यार। हट, भागे दे, निट, निट। अरे, ए भैया, अरे दिमाग ना काम करता है ना। क्यों बे? तुम खुद फ्रॉड करता है, झूठे एप्लीकेशन देके दूसरों को ए साहब, तू मारत मारा, ये भगत मरिहैं तो भाई गिराए इनका कचरा हम। शांत हो जाओ, नहीं तो अभी पुलिस और बुलाऊंगा, तुमको ले चल के थाने में बंद करा के 20 लाठी मारूंगा। आप पहले एप्लीकेशन लेकर फाड़ी पहले। अरे। ए, सुना। का बाटइ? बजारी जात बाटे, हमरे खातिर समोसा लेहे आया। अरे पगलाऊ, समोसा केतना नुकसान करत तोका पता है? आलू मसाला इतना रहत है और रिफाइंड थर्ड क्वालिटी की यूज करत हैं, शरीर बरे बहुत नुकसानदायी है। तो एक काम करे ना, काजू बादाम ले आया। काजू बादाम? हाँ, उ शरीर के नुकसान ना खाए करे। पगलाइ गया का? काजू बादाम खाए के मोटाई थोड़ी है। तू हमरे खातिर लाइके आया, बस बता देते, ठीक बा? काजू बादाम लाउब, लेकिन हमरे एक और सवाल के जवाब देबू तब। हाँ, बताओ, तोर सवाल का जवाब हम देते ही। एक खौरे हवाई जहाज में तू बैठू। का हवाई जहाज में बैठी है, ये दुआरे खड़ी है ही। अरे, हमार कहै के मतलब बाटे कि एक हवाई जहाज लखनऊ से दिल्ली गए, ओका लाग 90 मिनट जाए में। हाँ। और दिल्ली से लखनऊ आवे लाग तो 1.5 घंटा काहे लाग? मनई ज्यादा भल लाग होइए ना, ई बिना। गलत जवाब। तो तू ही बता दे फिर। अरे पगलाऊ, 90 मिनट और 1.5 घंटा का होई, बराबर ही तो होत है। हाँ, सही बा। हाँ, तो फिर अब काजू बादाम ना आए, झाड़ू लगाओ बस। लइके आया, बता देत ही। कसो भैया भगत। का बा? तनी हियाँ आवा यार। आय दादा रे दादा। केस बड़ा उदास लागत ह, और झोरा झंटी कस लग निकला ह। का बताई यार भैया, हमरे मेहररुआ से आए दिन झगड़ा होत रहत है यार। उ कहत है कि जौना हम बतावा अपने बाप महतारी घर छोड़ के तोहरे खिया चली आई। अरे तो बियाह के हाथ का अंतर है का? हाँ, लेकिन ई चीज ना समझतिया है। उ कहतिया है, हमरो नाम तो हियाँ कुछ होए के चाही। अरे, ओकरे नाम तू अब सेंधुर तो दे बाटे। अरे, सेंधुरे से ना मानतिया है, कहतिया है, कुछ जगह जमीन हमरे नाम कइ द्या। ते बिना हमार यार दिमाग सटका, हम कहे आप पूरी संपत्ति वही के लिख दी। कहू? औ का? तू पगला उगला गया है का एकदम? ना भैया, पगला नाहीं ना। अरे और का? वैसे तू बतिये करता है। बतिया का करता ही यार, तनी एक ही एप्लीकेशन लिख दे भैया। अरे यार भैया, हम तो कहते कल्लू भैया जिन लिखवावा, जिन दे अपने मेहरारू के नाम, ठीक है ना? ना कबो भी तोका खदेर दे कनवा ऐसे उचार के। भैया खदेर का दे, ओकरे पहले हम खुद ही कतौ चला जाब हो। हैं? मतलब तू यार एकदम यार, अबे तोका सही सलाह देत ही, मान जा। ए भैया, सलाह होला जिन दे, बहुत सोचे विचारे तो हमरे समझ में आए भाई। एक काम कर, ले लिख दे बस तू। अरे अब ना मनबे तो चला लिखिन देब, का करे के। असल में हम लिख ना पाई सही ना यार, समझ में ना आवत हमरे काज कैसे। का लिखे क्या, का को? चला हम बतावत ही, लिखा। बोला। मैं मैं पूरे होशो हवास में पूरे होशो हवास में अपनी पूरी संपत्ति अपनी पूरी संपत्ति गहना गीठी, गहना गीठी, गोरू बछरू। गोरू, अरे यार, गोरुआ का नाम करता है? अरे भैया, का करी, सब कई देबे, का करब अब? गोरू बछरू। और जितना रुपया कौड़ी रखे यही सब। रुपया पैसा सब। वो मेहररुआ के नाम हमरे यहाँ चटकीला देवी के नाम। चटकीला देवी के नाम। कर रहा हूँ। कर रहा हूँ। चला भैया, बहुत बहुत धन्यवाद लिखे के लिए। कहो, ए पर सैनियो लागे तो है। कैसे सैनिया करा जात भैया? तोका ना पता? नहीं। ए, ऐसे कह दिया यार। अच्छा, यही तरह करे के है? यही तरह ही बगलिया कह। चला ठीक है भैया, कह दे। बहुत बहुत धन्यवाद भैया, हमारा इतना काम कह दे है, जान ले तो है, हम बहुत बहुत आभार उ करबे। अरे अब ना समझ में आए तोरे समझावत रहे तो भाई जौन बोले लिखिन दिन। चलत ही भैया, जय राम। चलो ठीक। काश कोई फूलों की दुकान होती, उस दुकान में मेरी पहचान होती, भर देते खुशियों से दामन तेरा, चाहे उसकी कीमत मेरी जान होती। तुम्हारा ही नाम है सूरज? हाँ साहेब। तुम ही एप्लीकेशन दिए थे? हाँ साहेब। कहाँ है उसका घर? आवा साहेब, देखावत है। चलो। आवा साहेब, आवा, यह घर है या भगत के। हाँ, तो बुलाओ। ए हे भगत, भगत। का हो? यहाँ आवा। का बा? नमस्ते साहब। नमस्ते। ये बताओ, तुम इनकी जगह जमीन सब कब्जा कर लिए हो? अरे साहब, जगह जमीन नाहीं, ई घर औरा सब हमरा यहाँ कब्जा करके रहत, हमका रहे ना दे। का हो सूरज, कहाँ तोहार घर आया यार? ई तो हमार आता है। कहाँ तोहार आया यार? ये देखा, पूरा हमरे मेहरारू के नाम लिख देहे बाटे। देखा साहेब, ए यार, साफ साफ लिखा बा, एमा यह लिखा है, मैं पूरे होशो हवास में अपनी पूरी संपत्ति, गहना गिट्ठी, गोरू बछरू, पैसा कौड़ी चटकीला देवी के नाम कर रहा हूँ। अरे, का तुहिन लिखवाए रहा हमसे आइ के? का साहेब, हम लिखवाए होइत त ई साइनिया जौन भगत के भई बा? साले, तुम 420 का काम करते हो? अरे, नहीं। जमीन सारी इनकी कब्जा कर लियो, कह रहे हो हमारा है। नहीं साहब। अरे साहेब, बहुत बड़ा गुंडाई देखावत हैं। 420 करता है हमरे साथे। कौन 420 करता है? अरे, हमारे तो आज लिखवा रहे हैं एप्लीकेशन का, ऐसे ऐसे लिख दे, ओकरे बाद साइन करना, साइनियो पे तो वो बताए बस। देख। कोई इतना पागल नहीं है, ठीक है? तुम हमको उल्लू बना रहे हो। साहेब, हम खुद ही पढ़े लिखे ही, उतना काम भरे का। चलो, तुम्हारी सारी गुंडई ना थाने में उतारता हूँ। जब 20 लाठी मारूंगा ना, होश आ जाएगा तुमको, ठीक है? शरीफ आदमी को जो ठग कर रहे हो। नहीं साहब, गलती हम कोनो ना के बाटे। ए साहेब, ऐसन ऐसन ढेर आदमी के साथे करत हैं। चलो, बताता हूँ थाने, चल। चल, तुम्हारी सारी जो है ना, 420 में खुलवाता हूँ। जा बच्चा भगत, आज से साले का बहु महल में रहबे, मड़ई सड़ई छोड़ देबे। जाई मेहरारू के अपने लियाई के आई। चल बैठ गाड़ी पे। साहब, हमका छोड़ दे, हम बेईमान ना आई। सब लोग यही कहते हैं फंसने के बाद, ठीक है? तुम बेईमान नहीं हो, तुम शरीफ हो, तो कागज गलत है? साहब, कागज ना गलत है, ऊ गलत है, ऊ 420 है। कौन है 420, हमको पता है, ठीक है? सब फंसने के बाद यही कहते हैं कि साहब, मैं तो बहुत ईमानदार हूँ, हमारी कोई गलती नहीं है, अगला फ्रॉड कर रहा है। साहब, हमका 10 मिनट का मौका दे, आपका सबूत के साथ दिखाई दे। ठीक है, तुम्हें टाइम दे रहा हूँ, अगर 10 मिनट में तुम साबित नहीं कर पाए ना, तुम्हें साले कम से कम 20 साल की सजा दिलवाऊंगा मैं। ठीक है साहब, आओ चले हमरे साथे आप। चलो। कहाँ गऊ? सुनत है? बाबा। खाना ले। तोसे हम समोसा मंगाए रहे, समोसा ना लाए, कागज लेके आवत बाटे। हना ले अपन कागज पकड़े का। अरे पगलौ, एका साधारण कागज जिन समझा, ऐसे तो पूरी जिंदगिया समोसा खाबू तबौ न चुके। ई कागजवा सब पागल है ना, जो हमका कागज दे दे तो समोसा दे देंगे। अरे महारानी, हम कहत ही या जमीनी कागज। केकरे जमीनी कागज आई? अरे अब का बताई, जौन अपने भगत हाँ, हाँ। उन्हीं के जमीनिया कागजवा या। हम कहत ही समोसा खरीदे बिना तोरे पास पैसा ना रहा, तो भगत के जमीन लिखावे बिना तोरे पास कहाँ से पैसा आई गया? वो 2-4-6 लाख रुपया। अरे पगलो, जमीनिया पैसा दे के ना लिखवाए। तो फिर कैसे लिखवाया? वो हम दिमाग लगाए हैं उनसे, हम कहे भैया हमार की एप्लीकेशन लिख दे, आप पूरी जमीनिया देत ही अपने मेहररुआ चटकीला देवी के नाम, वो लिख देन। हम कहे भैया एमा सैनिया, कहन सैनियो कइ देत है, वो सैनियो कइ देन, हुआ या फट हमरे नाम होई गे ना। आ रही पुलिस। हाँ। लियाई के रहे, खाली करा दी नहीं, हमार सब हटावा, चली आओ, चली वहीं रहवा जाए। तू 420 वाला काम करत है, जा तू रहा ओमन, ठीक बा? हमका ना रहे बा, कल के कतौ साबित कर दी ना, तू जेल के चक्की कटबे, यो जान ले। का साबित क्यों आई जाए? नमस्ते साहब, नमस्ते। का भइन कल ना गए? भाग, का भवा? देखिए साहब, देखिए। ए, भगत, हाथ ना लगा ना, मार देब बहन, तोका मारब। 420 अपना है, हमका बताओ तो हमका पकड़वाया। क्या बे? तुम खुद फ्रॉड करते हैं, झूठे एप्लीकेशन देके दूसरों को। ए साहब, तू मारत मारा, ये भगत मरिहे तो भाई गिराए, इनका कचरा भम। शांत हो जाओ, नहीं तो अभी पुलिस और बुलाऊंगा, तुमको ले चल के थाने में बंद करा के 20 लाठी मारूंगा। आप पहले एप्लीकेशन लेकर फाड़ी पहले। अरे! साला एकदम दलिद्दर है क्या यार, ये कागज भी नहीं छोड़ा। हाँ, जाए तो खाओ, खाए दे साहब। एक काम करो, अब तुम अपना बोरिया बिस्तरा उठाओ, चले थाने। काहे साहब? पहले इसे निकाल के फेंको मुंह से। जो तुम 420 काम किए हो ना, फर्जी एप्लीकेशन लिखा के इनकी सारी संपत्ति हड़पना चाहते हो ना, 420 के केस में अंदर चलो तो। कौन एप्लीकेशन? अबे साले, जो खा के थूके हो। कौन? ई तो पान आटे खाए रहे। पान आटे खाए, एप्लीकेशन आटे। तो भगत, मैं बता देते ही अरे हमार मेरी बात सुनो, अभी दोनों को ले जाके बंद कर दूंगा मैं। देख ले साहब, एक नंबर 420 बेईमान है। कौन 420? कौन प्रूफ है हम 420 है हो? साहेब, अगर देखा उल्टा सीधा बकतही करबे हियाँ ना, तो हम आपो के ऊपर जाबे, हम चला जाबे एसपी ऑफिस, बताइ देत ही। देखा साहब, कितना बड़ा बेईमान है। कौन बेईमान? अबे साले, अभी जाके पुलिस स्टेशन में एप्लीकेशन दिया था। साहेब, वो ना दिमाग के थोड़ा क्रेक बाटे, कबो जाके एप्लीकेशन लिखत हन, कबो ट्रेन रुकवावत हन, सड़की पे लेट जात हन, ई थोड़ा दिमाग के ना पैदल बाटे। एके मतलब इनके 420 में नहु के पूरा हाथ है। कौन हाथ? भगत, ज्यादा बोले ना, बता देते, इनके दवाई चलत बा। दवाई नहीं, सब चलत है, बताओ दिया जना, हमका पता नहीं ना, हम पड़ोस में रहबे ना करे। लाइक तो हम दवाई देखाई, हैं? चला अगर हम देखा देती पागल खाना में इनके दवाई चलत बा। इनका करे हियाँ बैठन, इनका भेजा पागल, ले जा साहब, इनका पागल खाना। अरे। अरे मेरी बात सुनो भाई, ये हमारा काम नहीं है, ठीक है? ये मेंटली डिस्टर्ब है। हाँ। हम इसमें डिस्टर्ब हैं साहब। हम इसमें कुछ नहीं कर सकते, ठीक है? ये सब कला के भाई, कला। का कहत है साहब? है साहब, और एक चीज हम सुने रहे, आप सबके पास एक बंदूक रहत हुए दे देते ना, हम ढिचुम ढिचुम खेलित। अरे साहब, दे दी नहीं मार दे गोली, यो जान ले। अरे हमारी बात सुनो, इनका ले जाके इलाज कराओ, ठीक है? ये उल्टी सीधी हरकतें करना बंद कर दें। ठीक बा साहब। मैं जा रहा हूँ। बाद में बताओ तो। अब हम लोग को तो कम कही ना, 420 वाला काम छोड़ देना, तोरे समझ में आवत कि नहीं? करे कहाँ तोरे एक बैगे इतना बढ़िया दिमागवा, आज हमको पागल घोषित कर दे। पता नहीं कहाँ से आई गया, मगर मौका पे याद आई गया ना, इतना तो ले जाते हैं चक्की पिसौते हैं जेल में, यो जान ले। हाँ। चल कौनो बात नाई ना, बहुत बड़ा एहसान हमरे ऊपर कइ दे, तोका आजे हम समोसा लाइ देत ही। और सुधर जा, बता देत ही तोका ना, खून खून के ना सही कइ देब हम, यो जान ले। ठीक है। कस बहिनी, आज तोहरे पुलिस आ रही, हम देखे हैं। उ बहिनी का तोका हम बताई, जौन बाटे हमरे गुन्नू के पापा। का भा? भगतवा के ना जमीनिया पूरा 420 में लिखवा रहे हैं। ऐसा ढेर होइ गया है उनका। अब का बताए, उनका आगल पागल सब बना दे, ना पुलिस वाले जाते हैं, बंद कर देते हैं। तनिक समझाए उमझाए हो तू। इतना से कम समझाए थे, इतना ना समझात रही ना, एक तो पीटा जाए करे रे। ना माना करे, मारा करा। नाहीं बहिनी, आदमी के ऊपर हाथ ना उठावे के चाहिए, मार ना सकित मगर बोले बहुत, बहुत समझाए वही कहे बात नहीं, अब सुधर जब देखा अब। का न मानी हम, ऐसे पुलिस उठा ले जाए तो का करबू? हाँ, उ तो बात तो सही कहत बाटे, कोनो काम रहा का तोका? नाहीं, वो पुलिसवा देखे रहे तो हम कहे आ जाई देखी का भरा इनके घर जो पुलिस आए रहे। नाहीं, वही चक्कर में आ रहे, चला गए, सब साँव बाव हो गया और केहू से कहू जिन ई बात आए। वो तो मने पता लागिन जाए धीरे धीरे। अरे जहाँ तक हो सके वहाँ तक छुपाओ, जब मनई जान जाइए तब देखा चाही बा जौन होए। ठीक है। गाड़ी हियाँ खड़ी है, ये देखातउ नाय बा। एक काम करी, एका लहा ले जाई, बेच लेब कबाड़े में, कुछ तो मिले साला नहीं। ई तो लाकउ बाटे। आइडिया गूगल से पूछी तब पता लागे कैसे लाक तोड़ा जाए। साला। हेलो गूगल, अपाची गाड़ी का लॉक कैसे तोड़ें? पहले अपना दिमाग सफाई करें, उसके बाद अपना शर्ट निकालें। तो बहुत तगड़ा जुगाड़ बतावत है। अब उसके बाद अपना बेल्ट निकालें। बेल्ट निकलवाए का करे? देखता ही। हाँ। अब पीछे देखें। हैं? मैं गाड़ी के लाक तोड़बे? अरे भैया, तो मजाक करत रहे यार। मतलब, घूमे में। अरे नहीं, के? अरे, अपना हमारे घर हड़पत रहे, बेईमानी की कब, अब, अरे, गाड़ी अरे, अरे यार, भैया लागे यार। भागे दे, निट, निट। अरे, ए भैया, अरे दिमाग ना काम करत है ना। अरे चोरी, चोरी, बेईमान, चोरी, ओकरे बाद चोरी करबू, हाँ? अरे नहीं यार। बोलाई पुलिस के फिर, बोलाई? नहीं, पुलिस के जिन बुलावा है भाई। बस, बस, बस। चोर।